ए दुलहिन, सुन। ए अम्मा, का हुए? हमरे हाथे मेहंदी लाग है, तब हमें ते दाल चावल खवाई देबे का? अम्मा, बस 2 मिनट रुक जातिउ। अरे नाही, हमें खवाई दे, और हमें बहुत भूख लाग है। अम्मा, बस 2 मिनट। अरे नाही, बाद में किहे जवन करे क होई, पहिले हमें खवाई दे। ठीक अम्मा। कहूँ भुखान हो तो खाई ले। अरे नाही अम्मा, तू ही खाई लियो। काहे, खाई ले। अरे नाही अम्मा, हम नाही खाबे। अरे खाई ले, खाई ले, थोड़े खाई ले। अरे अम्मा, लेटरिन कई के आए रहन, हाथ नाई धोए हन, यही के मारे नाई खाब अबहीं। ले खाओ अम्मा। दहिजारी नास पीटी, तोका शरम नाई आवत है, बिना हाथे हमें खवावत है। तुमसे कहे तो रहन अम्मा कि 2 मिनट रुक जा, तब तू कही नाही, हमरे बहुत कस के भूख लागा, पहिले हमें खवाई दे। तो यही के मारे हम सोचन कि पहिले खवाई दी, तब बाद में हाथ धोई लेबे। तू टरी जा हमरे आँखी के सामने से, ये तो हम बताई दी। Oh, no, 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 no.